दुल्हनिया, ए दुल्हनिया, छोटकी। हाँ बाबू। तनी पानी लेते आ, गुड़ौ लेते आए। अब और कुछ मिठाई उठाई हो ना, लेहे आओ। ले बाबू, पानी पिए, पानी मंगाया है। लियाओ। तू दिन भर ये मोबाइल चलावत है, इस चक्कर में तू बीमार रहत है। अरे का और तोहे मोबाइल चलावे के रहत है, तब ठीक हो जात है। अच्छा लागत है, मना कहि देत है ना। मना कहि देत है, खाए बिना और पानी पिए बिना ठीक हो जाबा। वहाँ कुछ कहि देत, कहबा हमार मूड़ पिरात, कनिहा अरे दुल्हन, ऐसे जिन कहा, के पियाए तोहे हऊ ने, अब गुड़ ना और लेबा? कुल दे देते। ले, कुल ले ले। ठीक बा, पी ला, और कुछ चाहे बताया। हम जा, जब हाँ फिर बोलाओ, मैं भूख लागे। No, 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 no. छोटकी, ए दुल्हनिया, तनी पानी लेते आओ। बुढ़वा नदिया गाड़ा दिन भर पानी, पानी, पानी चिल्लात रहत है। मन कहत ना टुल्लू चला के नटइया में पाइप नाई देई, भर जाई इनकर तो नहीं। दिन भर चिल्लात रहत हन, कन्नी कितना पानी पीही। पानी के नाम पे चार पैकेट बिस्कुट खाए नहीं आवत हन, सोचत हन पानी के बहाने उहउ मिले। पाहुर आए रहा बियाहे में से भुकड़ियान रहा दईने, उहउ चाह पीने आयन, बढ़िया काम करत है ने। इही ठंडी में निपुर जातन ना, त हमार जीव जुड़ा जाते, मारे हन एकदम उबियवाई नाए हन। हमहू के, हमरे मनसेधुओ के, सबके सामने बहुत सीधा बनत है। इनकर चाल सहूर हमइन जानत ही ना। बुढ़ाई दाई ले दिन भर लड़किन के वीडियो देखिही, छोट छोट कपड़ा पहिन के लड़की नचही, ते बुढ़ऊ उनका निहरिही। अउ तौने पे देख लेही वहाँ आवत कि उन्हें त बस नौटंकी करे लगी। कभऊ कहीं दाली में नून कम बा, कभऊ सब्जी में मसाला कम बा, हे ई हाउ बनई लेई ना। जब से बूढ़ा गई हैं, इन्हें हमरे माथे में छोड़ के जीव बिवाइल है भी बुढ़वा। अरे माई रे, बहुत पेटवा पिराता। का है? पेट पिराता। पेट पिराता? तबीयत ठीक ना है का? तनक्यो न, कहाँ रहा, तनक्यो ना ठीक तबीयत। अरे बाप रे। तो दुल्हनी कहे पानी लिया भी देखे, अबे उतई बाटे, गुस्सा लागत बहुत हमरे यार, ना उदास चिल्लाने। पानी नहीं पाया कुछ ना लेके आवत बाटे। अरे एकर ही मजाल। इतनी लायक मेहरारू बाटे। कहाँ है ताई? गा लागत बा। चलाई, बहुत मजा आए। पानी ना लिया ने, बेटउआ हमार धोए आज, बाली भर धोए। ये दुल्हन है, नहीं कहे पानी लिया, अब मजा आए, चढ़ाए है आज। सजना है मुझे सजना के लिए। का रे है? तो करते एक घंटा के झोटा संवारत है, बाबू के गिलास पानी ना दे सकते? ओ सबके बेचारू कहरत हन, उनकर पेट पिरात बा। तो सुन वो हमसे कहत हन कि हमार भैया ई पिरात, ऊ पिराता। तोहार पतोह एक गिलास पानी ना दे पावता। हम देखे ऐसे आँव गाँव वाले अहीं जहीं सुनही कहरत हन कब का। तू एक गिलास पानी ना दे पाऊ है, एक घंटा झोटा संवारत हऊ। तू देखे रहे नाई देहे पानी, उ बुढ़ऊ नदी के आड़ू झूठ बोलत है ना। अबे पनिये दे के आए, एक बिस्कुट देत रहे, एक खेत कुल लेके चाप लेहन, कहतन पनिये नाई देहे है। ते हम झूठ बोलबे? ओ बेचारू कहरत हन, कब का हम सुनत हई। ओ कहरत नाई है ना, अबे हम गई रहे पानी देत, मोबाइल चलावत रहन। कहाँ उनकर मोबाइल निपुर जाए तबे ठीक बा नदी के आड़ू वो। मरु ना जाता नहीं, जाड़ा निपट जाए तब ठीक बा। ढेर जिन बोलुन खन गाड़ देबी। गाड़ देबा। तोहार बाबू तोहरी एक नाई हान नौटंकीबाज। जा देखा, चला देखाई पानी नाई पिए है ना। चला देखावा। हाँ, चला देखावा। अब अगर ना देबू ना, तुहे लतियेबो कर। हाँ, तो अब देहे हम ना, तो तोहार कुछ ना, हाँ, जाने चल, चल, आज तय देखाओ। चल राखी, गगाई पकाई धर, झोटा जिन संवार, चल, चल देखी। चला। चला, हाँ, चल। चला, पूछावा, तू चला, हाँ, चल। अच्छा, एक काम करा, आ देखा, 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 मोबाइल चलावत हन कि नाहीं? तो हो? आ देखा, कितना बढ़िया सोए के मोबाइल चलावत हन। ई तो बैठा हन भाई, भाई हमारे कहरत रहन, उठे न पावत रहन। तब यही बिन तोहे कहत ही ना, तू हमें चिल्लात है। जनबा न सुनबा, एक पड़ाका दे दिया, आवा तोहे आज खियाई। जाए दे, गलती हुई गई, लेकिन हम ना आवा जाने चली, आवा चली, देखा कैसे वहाँ ड्रामा करी। अरे माई रे, बहुत पिराता। तोहे कहत रहे ना, देखा, इनकरे आगे ना एक मेहररुओ फेल है। कहो बाबू, पनिये त राजू पिए है या कुल धरा बा, हम देखत है। इनकर ना करिहाँ पिरात, कोरोना के वैक्सीन काले लगवाए हन जना। हमें बतावत रहा विवेकवा, तू ऑर्केस्ट्रा देखत है। नाही। तू कहत है पतोह एक गिलास पानी ना देत राजू, तोहे हम ऐसन ना समझे रहे, तू ऐसन बाप निकलबे। हम एके बेचारी गए मार दे। ए बुढ़ाई जाए बउराई गए हन, इनकरे चक्कर में तू हमें एक पड़ाका मारा है। तू कहरत है, इनकरे कहे में चलबा ना तो हमार तोहार तलाक हो जाए, जाने रहा। देखा पानी धरे है नाहीं है। या कुल बिस्कुटो खाए हैं। कुल खाए में आए ने, एक खे नाई, पाँच छठ रहा, मसक देहन कुल। ई नखड़ा जिन करे खोखई के और हमरे पिराता। जाने? अब बोला, अब काहे ना हमें लागत आवत के देख ले न, आवत त ए मोबाइल धई के कहरई लागे तब उहै ने। कहत हन हम तो कहत है, ऐसी मोबाइल ये तू ले ले। हाँ, रहे देना, मोबाइल ही न दे। अरे ये दिखे। तब बतावा। ऑर्केस्ट्रा देखत है ने। छलकत जवनिया वाला देखत हन, बतावा, बुढ़ाए दे इनका जवानी छलकता। वाह बेटउआ, ऐसे कुछ दिखाई, वैसे हम कुछ देखत रहे, रोली वैसे कॉमेडी। दिखाई जाए, देखा ओका 15, कितना, 15 सेकंड कुछ देखे हुआन। हाँ यार, देखत है यार। तीन वीडियो देखे है, रोली कॉमेडी एक मन चला ही ना, तू कहता है रोली कॉमेडी देखत है। नहीं बेटवा, कॉमेडी देखत है। खांसई ओसई वाला ई तू बवाल जिन फाने। हम अब दवाई वाई नहीं देवाई, अब हम जान गए। तू आवत कतौ हमें देख लिए त कहरे लागे। ओके गए बेचारी के हम पीट देहे। ऐसन बात ना तोरे नाते। यही चक्कर में हम, और जैसे बूढ़ा इतना दिन ले रहिन, बूढ़ा के चढ़ाई चढ़ाई अचार चोरवावे, घी चोरवावे, चोराई के धई नहीं पता ये खाए, हमेशा चोरवाए इतना रहन। बेचारी के हम यहाँ की दाल और नून में ताला मरवाए रहन ये बूढ़ा उहन। तोहार कच्छा धोए भी देखे हम परव फिर मारे रहे, आज फिर मारे रहे, रोज बेचारी के मारी थे, लेकिन अब हम जान गए है। नहीं बेटवा, एकरे कुल बात जे मानत जाए दे। कैसे जाए ना का माने, दे, कुल देखत तो है, साफ साफे साफ देखाता। देखत हन। गबर गबर खाए लेहन, पनियो पी लेहन, कहत साफे देखाता। अबे हम आवत रहे, वहीं से देखत है, तू बैठ के मोबाइल चलाते, देखे तो सो जाता। अरे भाई रे, अरे माई रे, ई कौन बात है? कॉमेडिया देखत रहे ना, हम ना समझ पाओ। कॉमेडिया मरे मार बतावत रहा। बम्बई के, कलकत्ता कमात हन, आवा हम से चली, इन्हें छोड़ दी बनवाई ना खाई। बेटवा के ए सस बुढ़ऊ, सब कहत ससुर और सास माई बाबू के समय सस बाप, ए बाप हन, ऐसे ही बाप रहत हन। चुगली लगावत हन बेटवा पतोहू में। रोज तू कहीं कहीं मरवावत है। मारत है, तब इनकर करेजा जुड़ात है। जब हमें मारबा ना, तो दो रोटी और खाई ऐसा ना। हम कभऊ ऐसा ना सोचे रहे कि हमार बाप ऐसा हो जाए। मारा इन अपने बापे के लायक तोहू रहा, वो आज तोहू हमसे बोला। नहीं, हम लायक का नहीं, नहीं लायक का अचार डाले बाबा, हम तू चली। अरे हमें एक पड़ाका मारे रहा, भुलाई गया का, हम तू चली? अरे अब इनकरे नाते मार दे, अब हम जान गए ना। हमसे तू बोलबे जिन करा। जाए दे। अरे अब हम जान गए। तो है हमरे इनकर हम झगड़ा लगवा दे, तोरे नाते एक पड़ाका मारे न। अब जाए दे, अब इनकरे नाते पड़ाका खा, तब मैं जाए दे। तू मार ले भाई, लेकिन अब इनकरे नाते हम ना जानत रहे ऐसन हन। तो परवो हम मार दे रहे, आजो मार दे। जोन हो भैया। तू चुप रहे यार, तू जिन बोले। ये टेढ़ भाई बैठ नहीं पावत है का? बैठ अब ना पावत है। देखे खोआ 2 बजे रात खेते खेते चला जाई। हाँ। परव ना, चौथे दिन ना चाह रहा, दौड़त दौड़त गरम चौथे दिन रतिये के ने 4 बजे अपने बिस्तरा पे रहन ना आए, राम खिलावन किहाँ गए रहन देखई। अरे बेटवा, तोके झूठे के बताए दी, हमार पेट विवेकवा हमें बताए रहा। वीडियो बना रहा, वही में इनकर आए रहा, ऐसे ताकत रहन कुछ कुछ। हाँ, वीडियो देखे रहे, वही में खड़ा होके तुम मोबाइल देखत है ऑर्केस्ट्रा। पैसा लुटावत है ने। तू कमाए कमाए देत। अब बीड़ी सीड़ी भी ना जौन देत ना, एको देब ना। दे दे हर कुल। जौन ले वो दे दे। रहे दे बेटवा। रहे दे। अब तू रहे दे। आवा हो। चला हम सब चली। अरे हम परा रहे। खियाए पियाए के रखे। हेलो फ्रेंड, वीडियो कैसन लगा बतावा जाए कमेंट कइके। और चैनल पे जे जे नया बा प्लीज चैनल के सब्सक्राइब कर ले जा। केहू जने सब्सक्राइब नाई करे है, नीचे जो सब्सक्राइब लिखा बा लाल कलर का ओका दबाई दे, काला हो जाए। फिर बगल में घंटा रहे ओका ऑल कर दे जाए सबसे ऊपर वाला प्रेस कइके। और अच्छा लगा वीडियो त कमेंट कइके सब जने बतावत जा, ग्रुप में शेयर करत जा। और अगर केहू के घरे भी ऐसन होता कि ससुर के केहू सतावत आ या ससुर ही ऐसन बा, त ससुर के टैग करा, वो ऐसन न करे, और पतोहुओ के भेजत जा कि ऐसे न करे। और ससुर हमार कुछ कहत हन, का कहत हन? सही बात भैया, देखी हमार बेटवा और हमार दुलारे के पतोह, एन्हन जवन हौ, हमें झूठे कहत हन भैया। हाँ, बेचारू ऑर्केस्ट्रा देखे ना गए रहन और जस्ट एन एक्ट रहा, माइंड मत करा जा, बस एंटरटेनमेंट के लिए रहा। किसी भी बात को आप लोग दिल पे मत लीजिए। और रही बात सब्सक्राइब की, तो बहुत ज़्यादा लोग ऐसे हैं जो सब्सक्राइब नहीं किए हैं, तो गाइस सब्सक्राइब कर लो, उसके बाद वीडियो देखो, नए नए नोटिफिकेशन जाते रहते हैं। आप लोग कमेंट करते हो कि मुझे वीडियो का इंतजार रहता है, सब्सक्राइब नहीं किए हो तो वीडियो का इंतजार क्या करेंगे? एक दिन छोड़ के डेली एक दिन आता है, तो अगर आप लोग सब्सक्राइब करोगे तो नोटिफिकेशन जाएगा। और मुझे इंस्टाग्राम पे भी रोली जौनपुरिया के नाम से फॉलो कर लीजिए, लिंक डिस्क्रिप्शन में दे।